आओ बताई, रहिया यहीं, रोक तो यहीं। ये बताओ, इंग्लिश चलेगा? इंग्लिश, देसी, भट्ठैया, कुल चली, घुरचैया, कुल चली, खाली चिखना होए के चाही। अरे बहुत प्यार करते हैं पतोहिया से हम, अरे बेटउआ न राखी, बेटउआ न राखी तो राखी लेंगे हम। बहुत प्यार करते हैं पतोहिया से हम। अब देखुआ, इवे रहे हमरे लइकवा के, मनो कई दिन। हेलो, हेलो, हाँ, हाँ साहेब, हाँ, हाँ, फलानी बोलत हई। आवाज आत बा? अच्छा, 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 कहाँ पहुँचा गवा बा? नहरिया पे? हाँ, तो नहरिया के दक्षिण वाला जौन उ खंजवा बिलगात बा, वो पकड़े ऐसे सोझे चला आवा जा पच्छु मार के। हाँ, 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 बस थोड़े कैसे करवट होइ जावा जाए, हमरे द्वारो पहुँचा जाई। नाहीं, लुढ़के नाहीं, बस सोझे आवा जाई। हाँ, आवा जाए, आवा जाए, आवा जाए। हाँ, ठीक, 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 आवा जाए, आवा जाए। अरे भैया, ये सोनू, बोला था कि बोली यहाँ बिलगाई वहाँ। नाहीं सुनी। नाहीं तैयार भए बाबू। हाँ, बताई, ददवा खेलहू नाहीं दिहिस, लइके बैटो चलावे के पड़ा। आज अब छक्का भी मार दी। आओ, आओ, पहले तार स्वागत करिए, तार बरकतवा का, पहले स्वागत है। अब एक छक्का मार दे, बाबा, छक्का, छक्का, ये छक्के मारत रहे ना, कब से चिल्लाते कहाँ रहे अभी तक? रख दियो, हमार बैटिंग आ रहा है, ओकरे बाद छोड़ के चला। बैटिंग आ रहा, अब तोहार बैट, अब हम बैटिंग यहाँ पे बनाए दे, तू ही कहे। 10 ओवर फील्डिंग कई के और बैटिंग करे जैसे गन, तैसे तू चिल्लाए लागे, ठीक है? एकदम करिए तो का, खाली है बैट में सूझत और कुछ नहीं समझ में आओ तोरे। अरे यार, 10 बीघा फील्डिंग कई के वही फिर यार, के तोर दादा वही कितना हमार दादा? दादा कहीं तेल ले। अरे दादा तोर तेल ले है खाली, हैं? और कोनो काम नहीं होने रही के बात है। हाँ, जा, अब खेती बार और दिमाग खराब कर। हाँ, तो ठीक बता, खेले, तै मैच खेले जा, और तू, तोर पर देखुआ आवत रहिन, तो हम ओने जाके मिनहा करे अब। अब ना तै समझाओ, ये फोनवा से मिला के मिनहा कह देते राय। ना, अब राय देता है। का कहो, का कहो, का कहो, का कहो? ना, ये नहरिया वाले खरन जो पहुंचा रहे हैं, मिनहा कह देते हैं कि हमारे लड़के वाले नाई बगम दिल्ली गए। नहीं, नहीं, है, नहीं, हम कह देते, नहीं, अब, नहीं, अब, नहीं, अब तो राय दे। नहीं, दादा, दादा पर तेल लाने गए हैं ना। नहीं, अब तेल लाने जाते हैं, ना, ना। अच्छा, सुन, सुन। जाही लागे, निकता जो कपड़ा बा, ओका पहिर के तैयार हो जा। बस, दादा, ऐसा आवे जो खाली बा। अच्छा, ऐसे? हाँ, ऐसे आवे। नीक ना लागे तो? अरे यार, अगर दादा, नीक ना लागे ना, तो ये तो भाई तुम मत जाओ। No, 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 no. तो लोग अच्छा, लेकिन मैं ना कर देता। हाँ, नहीं, मैं ना करता। लेकिन ठीक बा, कहाँ, कहाँ पहुँचत है? कहाँ पहुँचत है? यह टेढ़िया खेतवा के लगाया आइगा। का बताई रहिया यहीं, रोक तो यहीं। यहीं कह रही बसवा के निचवा हरियर नहरियर के बदिया आयो तो करवट होइ जाए, करवट कौन हुआ? क्या हुआ? अरे यहीं कहत रहिन कि करवट होइ जाए, अब करवट का कहत है? ये तो हमें नहीं पता है। चलो हम लोग ऐसे सीधे चलते हैं। हाँ चलो, अब वो दू ठो लड़की अगवा आवत है, ना होई तो उन्हन से पूछ ली। हे, हे भैया, हे, हे। हाँ, बताओ। हे सुनो, तुम लोग यही गाँव को? हाँ, हाँ, यही गाँव। अच्छा, ई बताओ, यहीं कहूँ रहिया करवट होए है? हाँ, ऐसे, ऐसे, ऐसे करवट हो जाए। ऐसे होई के, ऐसे होई जा? की हुआ जाए? ऐसे, ऐसे, ऐसे करवट हुआ है। ऐसे, ऐसे होई करवट? हाँ। बियाहवा भय बा तोर? हाँ, एक लड़का बा। एक ठो लड़का बा? ना हो तो ये नहीं से बियाहवा कराई दी, लेकिन के लड़की। हे दादा, ई देखो, बर देखो, ई है ना, ई ना घर मारत है कबो। नहीं तो मारे तो रोज मारत है, का तो कहीं परी। नहीं, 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 तो रह दे। नहीं, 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 रह दे, तो हमार दबाओ। नहीं, नहीं, दबा, दबा, अरे, अच्छा, अरे, दबाई दी, दबाई दी, अरे। ई सारे नखरा का करते, दबाओ थी। ई में नहीं दबाई दे, तो गटैया दबाई दी, हिला के चला जाई। अब देखो। नहीं, ये दबाई दे, ये दबाई दे, मर जाए। मर दे, कौन का चल जाए, तब दबाई देते, अभी गोड़ दबाई देता है, जो न देखे कहाँ लेकिन तब दबाई में कुछ ना कुछ जरूर। हाँ, जौन लड़कियों का संस्कारी बा। ते आपन देखाई दे। वो कान की आवत बा, देखो। हो देखाई दे। उन्होंने हुआ? हाँ। ए, ये कलकतवा वाला रहिया रहा का? हाँ। ए, हउए देख बैठा है। वही सब है? हाँ, हाँ, वो नहीं लोग। चलो फिर। चल, चल। दहाड़े रहे, हाँ? हाँ, हाल चाल। हाल चाल एकदम। आवे जाए कोनो परेशानी तो नाई भाई? अरे, आवे जाए परेशानी के बतिया तो अलग है, करवट जहाँ होए के रहा, वहाँ करकट होइ गए। वह करवटवा वहीं लइ लिए हो तो सोझे मेरे दोरो पाए हो। अरे, करवटवा लिहन, दो ठो लड़के मिली तो वहीं बताई सब वही लागी। अच्छा, आवा जा, आवा जा। आओ, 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 आओ बहिनी। रुका, रुका, झाड़ दे। बैठा, बैठा, बैठा। आ बहिनी, बैठ। अरे, वो बहिनी ना आई हुए। हाँ। तोहार होए वाली पतोह। तुम्हार पतोह ये लिया लेके चला आया हो? अरे, तो लिया के नहीं लाई, पसंद वही करे के बा, जो जमाना जनते हो, कौन मेर बात है। गजब किहो साहब, ऐसन कहियो हमरे खानदान में चला नाई रहा, लेकिन अब का बताई, तू पतोहिए लिया के लेके चला आयो। जुग जमाना इतना बदल गए, सरकार बदलत है, मनई नहीं बदल सकत। नहीं, नहीं, बदली, बिल्कुल बदल जाए। तब यही के नाते लियाए लायन, बियाहवा वही करे के है। हाँ। लड़िकवा तोहार जब ओका जमी तो बियाहवा करी। हाँ। यही लड़का है मेरे लिए? हमार लड़िकवा गेंदा खेले, बाल खेले, बढ़िया काम करे, ये पर आवत नहीं। बा, हम ना, हमार लड़िकवा हुआ है। हाँ, ये तो बुढ़ऊ होए। हम बुढ़ऊ होई। इनके लड़िकवा अब आई। बुलाना है तो अभी बुलाइए, नहीं तो हमें दो तीन लड़कों को और देखना है अभी। ये हुआ लड़कवा हमार, देख लिया जाए। बैठो, बैठो। मैडम जी, नमस्ते। अरे, छगड़ी छोरो लागत बा कि अथवा हमहू जाब। ई के हुआ? वह पतोहिया, वह मेहररुआ, वह वाली। तो यहीं से तोहार बियाहवा तय कई जात बाटे। हम जाब देखे, दुलहिन देखे जाब। यही के नाते लिया लाइन दुलहिनिये के, कि दुलहिनिया तुम्हें पसंद करे। चाहे देख, चाहे ऊ देखे आवे। आए बाय न क्यों, अब देख देखाई लियो, यही खतम करो। और बियाह गवन कइ दे, ना इसे झंकबो या गर्मी में। हाँ। हाँ। देखो, देखो, पसंद है नहीं है? हाँ, पसंद है। बहुत तुम्हें लड़कियाँ पसंद है? हाँ, एकदम पसंद है। अच्छा। हमको इनसे पर्सनल बात करनी है। अच्छा। दादा, ई का कहतिया? कौनो बात नहीं, पर्सनल बात कह लो। अरे भैया, पासवर्ड सुनाई रखा करे हो ई तू। हाँ? पासवर्ड सुनाई रखा। पर्सनल वर्सनल करे हैं ये लोग। अरे यार, पर्स वर्स रखा था थैली में। ना, यहाँ पर्स वर्स नहीं धरे। इनके पर्सवे नहीं बा। ये बात मैं नहीं बोल रही हूँ, मैं ये बात बोल रही हूँ, मुझे इनसे अलग बात करनी है। अच्छा, अलगे, ऐसे कहा ना। दादा यार, लड़का हमार बरोबर बोलबो तब समझी। हाँ, लगाए बजाए ना बोलो हमरे लड़का से। अकेले में, अकेले में बतला। हाँ, अकेले तोसे बतिए। हाँ। हे दादा, हे, का बतुआब तब? अरे, जवन पूछी वो बताई दिए। ठीक बा, हम बताई दिए। हाँ, बस, और कुछ करे के नाई बा, बताई दिए। ठीक बा। समझ में आए? हाँ, हाँ, जा। चल। ये बताओ, इंग्लिश चलेगा? इंग्लिश, देसी, भट्ठैया, कुल चली, घुरचैया, कुल चली। खाली चिखना होए के चाही। ये तो हमारे बम्बई में बेवड़े वेवड़े चिकना उकना मांगते हैं, ये हमें लगता है बेवड़े एकदम है क्या? पक्का ये बेवड़े ही होगा। हम तो तुम्हें पसंद है ही ना। बहुत पसंद हो, पर वो जो चखने अखने की बात कर रहे थे ना, वो बाबूजी से बोलती हूँ, हाँ? चलिए। यार, इतना देर होइ गया, पनियो धनियो नहीं। पनिया के बतिया ना करा जाए। हाँ। पनिया जब लड़कवे देख दाख के फिट हो जाइए, तो पनिया जाओ कहूँ पी लिहो, कौनो चौराहा पे। चिंता करे के जरूरत तनिको नाई बा। अच्छा। पैसा वैसा बा है ना? अरे कर्जा उधारे लाए होबो ना कुछ, अरे टेंशन नहीं। तुम ही दे दो। चलिए बाबूजी। चली? हाँ। ला, 100-50 दे दो, पनिया पी लेब कहूँ जाए के। चलो, चलिए, चलो। अच्छा बाबू, चलो। तो दिना उना धरे के होई तो फोनवा करके बताई दो, दिना धई उठी। एकदम, बस अब फोन करी थे तुरंत। हाँ, ठीक। हाँ, तो चलो। बाबू, कहीं से पसंद है? पसंद बा, लेकिन पूछो जाचो रही। पूछिस बाबू ना। हाँ। हमसे पूछिस है कि इंग्लिश चलेगा? अच्छा। तो हम कह देन बाबू ना, हाँ। देसी भट्ठैया, घुरचैया कुल चली। ए ससुर, मारे तो मिटाई दे। अब इतना बियाह रखे के बाद अब यह सरकार में तो तुअर बियाह नाई होई। कैसे मर जावो ऐसा, लेकिन बियाह तोहार नाई होई। छोड़ू, गलत बोले ना। गलत, वो शराबे बात नाई करते, उस शब्द का बात करते हैं, अंग्रेजी बोली कि हिंदी बोली? सुन नहीं के तू। या दादा, का बताई? अब सही, यह सरकार में तो तोहार बियाह ना होई। हे दादा, फिर से बोला दो। अब का बोला दी? अब का बोलाई दी? यही, वही अब होई के तोहार बियाह। जाओ।